कहो डॉक्टर आर के अनजाना, का हालिया है? तुहूँ ससुर जौन है बहुत बोले लाग, हाँ? तोहका मारत मारत ना तोहार चमड़िन छील लेब। सारे, चाहे तू कुकुरे, चाहे जितना तोहका सेवे पाले, लेकिन ई कुकुरई तोहार न जाए। चार ठे कुकुर का भौंके लागेन, तू ससुर भौंके लागे, हाँ? बोला, हियाँ, हियाँ। चार ठे कुकुर का भौंके लागेन सारे, तू भौंके लागे? अहा नहीं काहे लायक के? सारे, चोरकट कतौ के। चार जने के देख्या पाँव पाँव करत और तुहूँ पाँव पाँव करे लाग्या। कौनो वजूद होते ससुर तोहार तो और, उ तो कौनो काम का नहीं है, तब ही हाल यह है। तो ससुर अपनो लिहारी मिटवता है, अपने स्वामी को लिहारी मिटवता है। अबे समय है, संभरि जा, सुधरि जा। हाँ, नहीं तो कतहूँ के रहब्या ना, माँगे बयार न पउब्या। हाथी से गाँड़ा खाता है, हाथी से गाँड़ा खाता है। मारत मारत ऐसे तोहार चमड़ी निकोल देब। अबे समय है, समझ ले, नहीं तो जौने मनई के मुँहे लागत है ना, ऐसे खाल खींच लीन जाए तोहार। कतौ के रहब्या ना तू, माँगे बयार न पउब्या। जौन कचरा जाब्या, जौन कचरा जाब्या कि ऐसे तोहारी जौन बोलती है ना, ई सब बोलती बंद होइ जाई है, मुँहे मुँह कुचिहैं। हाँ, अबे समझ जा। चार जने के देख्या पपियाए लागेन तो तुहूँ भौं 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 लाग गया। आज तो कतौ पूछा जात्या नहीं, सोचा लावा यही में ऐसे जौन है, तनिके कुछ बोल दी तो हमहरो ऐसे जीवित वही जौन है दिखाई जाई। सारे चोरकट। भग यहाँ से, भग, भग।